जौन भौजाइन घटन है, तउवक पेनिया घटन। हाँ। वो कहा तउवक पेनी घट, हम कहा दूध घट चमकित है। अइसन जमाना रहा कि जात रहन तलवा मइहाँ चड्ढी पहिन के, मटिये माटी निकार के लावत रहे। कहाँ चड्ढी पहिन के मटिया माटी निकारत रहे हो गबोदर भाई? अरे गिरधारी भैया, कहाँ जात हो तुम? ये हम जात रहन खेत देखे। अच्छा, बैठो तो बताई। अच्छा, बैठी। बैठो, बैठो, बैठो। तो कहाँ चड्ढी पहिन के तू जात रहे हो? अरे भैया, तलवा में ही। सुने हो? हाँ, पहिले जमाना ना याद करवाओ। अरे, दिन के दिन वही तालिया में चड्ढी पहिन के यस नहावा जात रहा। हाँ, ना पूछो ना। और बुअरा ही बुअरा माटी निकारा जात रहा। हाँ। और मूड़े पे लाद लाद के घरे बाटी के कमी नाई परत रहा। अरे, हमार तो एक ठो रूमवा तो वही मट्टी से भरा रहा। सही कहा। हाँ। अरे, वो जमाना ही अलग रहा। हाँ, जमाना तो अलग है। जमाना इतना बदल गया है कि हम काव बताई। घर के मेहरारू जौन आई नाही पतुआ, हाँ, हाँ। वो काव कहा थी, नहीं जाने हो? अरे, बहुत बुरा। कहा थी, घर मा टाइल लगवाए दियो, फर्श करवाए दियो, हाँ। घर मा रहा, लीपब ना, चार अंगुर ना लीपे के तैयार ही हो। अरे, जब पहारे के नहीं तैयार हैं, तो वहाँ लीपे के तैयार रही हैं। और हमरे सबके जमाना मा माटी के धुआधा ऐसे मुहारे गाजा रहत रहा। तुम मुहारे की बात करत हो भैया, हमरे दवलिया तो इतना धुआधा धुआधा रहत रहा कि कचाई जा रहे नंदिया। हाँ, बहुत ज्यादा होत रहे, तोहरे दिवाली खाली छुअपा ही रहत रहा धुआधा ही धुआधा। वह तो। उ दिन याद है गबोदर भाई? कौने दिनों तू बात करत हो? अरे, जब तलवा में दोनों जने मटिया निकारे खातिर गवा गए रहा, चड्डिया पहिन के। अच्छा, अच्छा, उ दिन, हाँ, उ दिन तो ना भूल पाए। जोकिया जब हमरे गोड़वा में पकड़ ली ना, कितना बुरा छटपटात रहे। अरे भैया, तू तो कम ही छटपटा रहे हो। जब हमरे चड्डिया में पकड़ ले रहा, तो हम इतना बुरा छटपटाने भैया, जाना था। वो चड्डिया में जो टेंगनवा हल गए रहा। हाँ, हाँ। ये तू तो कह रहे जैसे कांटा कुछ कुछ गड़त है। वही तो हमहू सोची कांटा गड़त है, तब जब हथवा डाले तो गिरइये आई। गिरई कहाँ रही, टेंगना रहा, हम आज बारह निकाले रहे। अरे, हमें कौन पता है गिरई का, भुलाए जाए थे जानो। हाँ, वो मरिया हो गया ना। उमर हो गया। टेंगना रहा। हाँ, टेंगना। वो दिन याद करो तो बहुत मजा आवत है कुल सुन के। और? और तो सब ठीक है। अरे, तार लेकिन आज के जमाना है हाँ। कि मेहरारून का ना एक पोतना ना लगावे के पड़े घर मा। हाँ, यार। ये सोचत ही। हाँ। एक दिन हम अपने पतुआ से कहेन ना अच्छा। कि हे पतोहिया, जाए के तलवा में की एक माटी ले आओ, हाँ। तो कौन जवाब दी जाना? हाँ, कही इतना भैया। चुप रहा बुढ़ऊ। हाँ। तोहरे इतना नाहीं दम है कि एक घर मा टाइल लगवाई दी, फर्श बनवाई दी, माटी हमसे मंगवाइबो तू? ना पूछो, आजकल के मेहरारू। तो हम थक होई गएन भैया। अब आज के जब तोहार पतुआ तो बहुत ठीक ठाक मिली, हम सुनित है। अरे मर्दे, तू पतुआ पतुआ के बात करत हो। हम कटाई गए ना पतोहिया से, इस बात क्या नहीं बैठा। ऐसन कवन बात तोहार पतुआ कह दी सो कि तू कचाई गयो अपने पतुआ ना से? घर में झाड़ू, ना लीपा उपा है घर। ई से हम भाग आई थे। हम सुने हैं तोहार पतुआ बहुत नीक मिली ही, दिन भर काम करते ही रहा थी, बहुत काम काजू पायो पतुआ तू। अरे भैया, ऐसन ना कहो। काहे? अरे, घर में ना झाड़ू लाग रही, ना सैती सही से घर। अब का करी, इस तो हम भाग गए थे, बैठा रही थे। हम कही खाली हमरे पतोहिया कहा थी, लेकिन हमार सैतत वैतत बहुत ही। तहार तो सही है, हमार तो कमी ना है, खाली मटिया निकारे कह दियो, तब ओका परेशानी होत है। मटिया हम निकारे कही थे। तो कहा थी, जा डंटवा लेके निकाल ला मटिया। हमरा लागत तो सार पतुआ घर गंधवाए रात, तुम्हें ठीक नाई लागत है। घर का बताई? अरे, तोहरे जमाना मा तोहार बूढ़ा शीशा घर चमकाए रात रही पूरा घर। अरे, पूरा गौवा में हमरे घर देखात रहा। हम नाई जानी थे। हाँ। तोहार पतुआ आई लागत है घर गंधवाए, बहुत मलिशपन करत ही, यही से तुम्हें ठीक नाई लागत है घर दुआर। हाँ, वही तो हम भागा रही थे घर से। हाँ, तोहरे सबके जमाना मा तोहार बूढ़ा शीशा गत घरा चमकाए रहत रही। आज पतुआ आई गई तो ई नौबत होई गया है। अरे, घरा एकदम उज्जर उज्जर दिखा रहा। अच्छा गबोदर भाई, बहुत टाइम हो गया हम बैठे, अब हम जाइत है। अच्छा। जाई देखि आई खेतवा। हाँ, जाओ तो देखि आओ। हाँ, गेहूं सुखाई गए, देखी काटे लायक होई गए कि नाई। हाँ, काटे लायक तो होई गए होई। जाइत है, फगुनाटा चलत है सर, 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 सर। अब हम जाइत है। अच्छा भैया, जाओ। अरे भैया, गिरधारी भैया तो चला गए, अब कैसे बतुआई? अब भुखियो लाग है, जाई, चला जाई हम। न पतोहिया गरियाई, कही कि वहीं रही जाता बुढ़वा सार। आजकल जमाना में यह कौन ऊ ना है। जाए दे भैया, जाए दे। अच्छा गबोधर, अरे काका, हम तुहें नाय जानत रहेन, तुहें कई दिन से भौजी लगाए रही है तोरे पीछे कि देखो देवर जी, कहूँ हमार अइसन तो नाय बुराई उराई करत है। आज दाँव पा आए हो, आज तुहें हम पकड़ पाएन बुराई करत। आज तुहें हम अइसन तहार कुटाई कराइब वो मंगरू के, जा भौजी से कहि देब, हे भौजी, तहार वही बुराई करत रहे, कहत लीपत नाही, माजत नाही, खाना नाही बनावत ही, कुल गंधौरी ही, लिपता उपता नाही दादा। और बढ़ा चढ़ा के बताई देब, बढ़ा चढ़ा के बताई देब, और बवाल होई। अब मंगरुआ का होई कूट कूट मारी, मजा बहुत बुरा आई। अरे दादा रे दादा, जाइत है भौजी, कहाँ ही हो? अरे ददई, अबे बुढ़वन वही पिछवा हमरे है, नाहीं घरा पहुँच जाई तो हम बताए के जाई न पइबे, मरबो करी बुढ़वा हमें, कि ते कहाँ सुने सारे, चल हमें ठाइर कराओ। हाँ, और जौन उनसे का नाम उनके गिरधारी काका, गिरधारी काका वनहु अपने पतोह के बुराई करत रहे, वनहु कुल करत रहे, लेकिन उनके नाय बताए, नाय गिरधरिया हमें मारी, उ ककवा बहुत कमीना है, लेकिन गबोधर हमार कुछ नाय कहि पइहैं, दौड़ पउते नाय, भाग ले फुर्र से, हमें हेरी न पइहैं, जाइत है। हाँ, लागत है मंगरुआ घरा है नाय, भौजी है अकेले बैठी ही, जाए कह दी। भौजी, कौनो हुए ना हो, मंगरुआ तो देखात ना है। हे भौजी, भौजी कहाँ है? हे भौजी। कवन हुए बहरवा से चिल्लात है? सुख से साफो नहीं करे दिए थे कुल मिला कि चिक्कन कइ लिए अपन पिछवारा उछवारा। जाई देखी तो। का हुए हो पन्नीलाल, का गोहरावत हो हुआँ से? अरे अइबो भौजी बहरवा, एक ठो नीक खबर लेके आए हैं, एक ठो बेकार। सुनबो तो तार कनवा नवा खड़ा होइ जाई, यहो तू जान लिहो। हाँ। हाँ पन्नीलाल भैया, आओ बैठो ही। अरे भौजी, बहुत खराब सपना देखे रहे हम, आज का हाल है? का भो, बताओ, कुछ सुनाओ ही। अरे सपना देखे रहे हम कि तू बीमार है और जान नहीं पाई। हाँ। वह तोहार बुढ़वा जाए जाए के तहार गल्ली गल्ली बुराई करत है, कहत है कि ना घर लीपत ही, अच्छा। ना बर्तन धोवत ही, बर्तनवा के निचवा कुल काई लागा है। खाना बनाई, दाल भात बनाई, सब्जी बनाई, जौन बनाई वही चूल्ही धई दी। और ओका लइके इनाय कही कि जाई कहूँ मून मान के सही धई दी। चूल्ही पे वैसे धई के चली जाई, बिलारी आई, कुकुर आई, ओका चाट चूट के चला जाई। ओकरे बाद तब कहूँ हम देखबै, तब गोहराइब कि हे बहुरिया पतोहिया, वह दिया कुल कुकुरे बर्तनवा चाटे डारत है। तो सही भौजी तू यही मेर करत हयू। हमार बुढ़ऊ अतना चुगली करत रहे। वही गिरधारी काका से बतुआत रहे हम, बतुआत वैसे जात रहे पुने पा, हाँ। और देखेन बस हम वहीं बैठ गएन लुकाए के, और पूरा बतिया सुनेन है अपने मुँहा से, समझी? मुँहा से ना, कनवा से। हमार तनी भा जानते हो दिमगिया क्रिया। हाँ, हम जानी कि तू आज के बेवड़ा हो। हाँ। लेकिन तू कौनो कौनो बतिया सही कहत हो। अब्बे वो आवे बुढ़ऊ, अब्बे करनी उनके बनाई था। तो हमें तू ना बतायो कि हम बताए ना, ना तो हमें मारी मंगरुआ। नहीं, हम तोका नहीं बताए। अब की वो आवे, देखे तो वो खाना पानी कैसे लिए थे। हाँ, और जैसे हे भौजी, चुगलिया हे करते भौजी, वही घर जाई खाई है। भौजी हो। हाँ, बताओ। कहत है ना कि इतना कुल गंधौरी है, इतना पतोहिया हमार गंधौरी है, मंगरुआ इतना गंधौरा है कि जौने बिस्तरवा पे लेटा था, वही बिस्तरवा काई लागा है। वहमा खटियो पे इतना खटमल है कि बैठ जाओ तो चुतरवा उतरवा काट के भभाए लागत है, इतना खटमल काटत है। इहो ना एक आधे के घामे में रख के मुंगरी पीट दी, खटमलवा कुल गिर जाए, इतना गंध। सही भौजी, इतना खटमल तोरे खटियो भरा है। अरे नाही हो पन्नीलाल। हम देखो बैठन कब से। बुढ़वा बहुत चुगलिया होई गवा। की आवे आपको गोड़वा हथवा तुराए के ना। हाँ। बैठवाए दी घरा। हम कब्बे ना बैठन, हाँ। हमरे चुतरे मक्को खटमल काटी ना, में कितना झूठा है, कैसे गिरधारी तार बुराई करे नहीं भौजी। हतना ना नीक नीक पावे ना, हाँ। तू और मर धस जाए। हाँ। हाँ, आवे कहा थे ना? अब ओकर करनी कहा था सब्जिया मा पूरा ऐसे पानी पानी रहत है, वका थरियो में कहूँ का अलुइया ऐसे दबाओ तो टन से चपक के उड़ जात है, इतना बुरा कड़क रहत है, गला रहत ही ना है। वैसे ही तो कहत ना है जे बर्तनों में से दबाओ फोरे कत्ती अलुइया, हाँ। तो उ उड़ के उड़ जात है, वो तलवा में जाए गिर जात है। तलवा के बगल तार घरा है ना, तो वह कहते हैं कि ऐसे प्लेटों में से टप से दबाओ फोरे कत्ती, वो उड़ के वो अलुइया वहाँ चला जाता है, गला ना रहत है, और पानी पानी पूरा ऐसे रहत है वो। का कहे, सुरुआ पूरा पानी पानी रहत है। समझे? यही में तो तू सब्जी नहीं बनाए पावती भौजी। सब्जी हम बहुत बढ़िया बनाए थे। अब हमें का पता, हम खाबे नहीं के तो। निकल बुढ़वा काहे भी निकाले थे ना। हाँ। अब्बे आवे तो अब्बे कही थे मंगरू से। और गिरधारी काका कि इनका समझाई लियो। हाँ। नहीं तो हम घर छोड़ के भाग जाए तो तू ही अकेले रहो कुआरे। मंगरू, मंगरू कौनो लायक ना है। मंगरू चलती तो मैं बतवा दे, हो मालूम है गिरधारी काका से बतवाने। अच्छा। गिरधारी काका अब देखो पूरे गाँव में बोल दी हैं। अरे वो गिरधरिया रहा। हाँ। अरे बहुत बड़ा चुगला है। वो खाली गल्ली गल्ली सबके खबर घर घर के लिए था। हाँ, वो तो बात सही है। अब पूरे गाँव में पोपोही मच जाए कि तू आई मेरा अरे बाप। लीपत माजत ना आयो, बर्तन में तोरे काई लाग रहा। पन्नीलाल भैया, तू बताई बहुत नीक करे। हाँ। अब्बे बुढ़वा का आवे दियो। हाँ। अब्बे की तो वही रही है कि तो हम रहा। हाँ। पन्नीलाल, ई बात हमें बताए, तू बहुत नीक करे। अब्बे बुढ़ऊ आवे। हाँ। हाँ। तब मंगरू से कुल बात कहब हम। हाँ। हाँ। का तू मंगरू से कहबो, कौने लायक मंगरू है? वह और लीपे लागत है कि कैसो कैसो कट जाए। लेकिन हे भौजी, एक बात बताई दी, हमें ना बतायो कि हम कहे ना। हम तू का सुनो, नहीं बताए, तू और का कहत रहे, ये बताई दी। हाँ, एक बात भूल के नुका बताइबे ना किहन। कहत रहे कि गिरधारी भैया तहार पतोहिया बहुत नीक है, वही से हमरे बेटिया बेटउआ के बियाहवा लाग रहा, लेकिन हम नाय कह पाएन, तू लख लिहो। नाय हमरे घर में अगर वो होती तो हमार घरा जन्नत बना देती। मने तू तोरे लायक वे हई, भोजइन घतन है, तू कहा इतना सुन्नर, और तो उनके में तौलत, उनके पतोहिया में तुहे तौलर रहे, का, का? हाँ, तब का? ऐसे का? तब का? देखो, चमकत जो चेल्हवा, वो कहूँ, हाँ, वो कहूँ खड़ी होई जाए। अब्बे ढकेल दे तो गिर जाइए तुरंत। तब, वो कहूँ दिन मा खड़ी हो जाए तो अनिहर होई जाए, वो करे। हाँ, तो मगर उनका नहीं बोले ना। हाँ। तो देखो, हाँ। का हो जाई? हाँ, तो भौजी हमें ना बतायो, बतायो। ओकरे में तौलत हमें सबसे ज्यादा चिढ़ इहे होई गए कि ओकरे में तू है तौलत है, वो कहूँ दिन में खड़ी होई जाए तो रात होई जात है, और तू कहाँ चेल्हवा के तरह रात में खड़ी हो जाओ तो अजुअर होई जात है, ओकरे में तू है तौलत रहे। तो रुका यार बुढ़ऊ। हाँ, वो आज मंगरू कहूँ हमार बात नहीं सुने। हाँ। तो अपने लाते थे बुढ़ऊ मारे गिर परिया भक दे। हाँ, ना, ज्यादा कस के ना मारो, ना दवैया तुहीं करे पड़ी, आराम से बोले, बोले। हाँ, तो हम ठीक है, आराम से करब। हाँ। लेकिन मंगरू के माने के पड़ी बात हमार। हाँ। अच्छा, ठीक है, पन्नीलाल, हाँ। तू जाओ, अब मंगरू उगते होई है, ना तो कहीं का करे बैठा। हाँ, हम जाई तो भौजी ना कहूँ, उल्टा समझ जाए, जान तो सर। हाँ, हाँ, ठीक है, तू जाओ। आज बुढ़ऊ घरे आ जाए, आज हम उनके करनी बनाई ना छोड़े ना, तो हमारो नाम जिलेबी ना है। जवन वो यार वार चुगली करत है, आवे तो बताई घरा। हम मंगरू से कह दिया कि उनका समझाई लिया, ना समझाइए तो हमें खुद समझावे पड़ी। बुढ़ाई तो गइबे करे है। अच्छा ठीक है, आवे दियो। कितना बुरा चढ़ाई दियन, जौन नाय कहिन काका वो कुल कहि दियन। हमें कितना मजा आई रे बाप रे बाप। हम ही को लुकाए के अबे देखबे। पन्नीलाल, कहाँ रहे हो? कहाँ रहे, चाहे जहाँ रहे, तोसे मतलब तो तोरे घरा गए ना, तनी बहुत काम रहा। कवन काम रहा? ऐसा ही तू हमरे घरे बहुत रहते हो, कहाँ गए हो? अरे कौनो काम से गए ना यार, गए ना कुदरा लावे, हम तो कुदरवे ना है, कहा थे भौजी को लेके गवा। तो कुदरा हुआ खेतवा में परा है। खेतवा में? हाँ, तो दे दे कुदरवा तनी। अब जाके ले ले, वैसे अब हम जाब ना, घाम देखत हो कितना। हाँ, घाम मत हो तोरे, घाम बहुत लागत है। कही ते खाना के साथ एक मिर्चा खावा करो हरा हरा। तब खाते ना हो, तब घाम ना लागी। ई पन्नी ललवा सार तो कुदरा तो मांगे ना आए ना हुई। ना करे खियत है, ना बारी है। ई लागत है कुछ चढ़ावे आए रहा हुई हमरे मेहररुआ के। जाई देखी घरा का होत है। ए मलकिनिया, अरे ते वैसी काहे ताकत है रे, का बा? का हुआ पकड़ पकड़ करे, हैं? अरे लाओ खाना वाना खाई कि ना खाई भाई आज? जा निकाल के खाई लियो। ते गुस्सान का है, इतना चिल्लात का है? अपने बप्पा समझाई लियो। का बे रे बप्पा, का बे? हमारे, हमसे बुरा क्यों होई नाही? अरे बतिया का भाई, बतइबे? वह गौवा भरन जाई चुगली करत है। के? तोहार बप्पा करत है, और के करत है? बुढ़ऊ जे बुढ़ाई गए। हमार बप्पा ई कह नहीं सकत है चुगली। नहीं कह सकत है? हाँ। वो बुढ़ौती में सठियाई गए है। अई बतिया तोसे के कहा कि चुगली करत है? हमसे क्यों नहीं कहा? हमें लागत है पन्नी ललवा आए हुए कुछ चढ़ाई से तुम्हें। चढ़ाई ना है, वो बताई बहुत नीक करे। का बताई? जो गौवा भरे में यार बार चुगली करत है ना, हाँ। उनका समझाई लियो, काव काव कहत रहे, सुने तो जानत हऊ? अब हम्मे का पता, बताए तू है गए पन्नी ललवा। काव कहत रहा पन्नी ललवा? भर लीपत है, और ना सरियारी खाना बनाए पावत ही। हाँ, हाँ। कहत की सब्जियाँ बनावत ही ना, हाँ, हाँ। तो कहत पनिया ही रह जात है, एको दिन पनिया खाए हऊ? पनिया कहते इतना बढ़िया खाना बनावत ही। इतना बढ़िया बनाई तब तो वो चुगली करत है। हाँ। अरे वो कल उठी से हमें कहत रहे कि तार गिरधारी से बतवा दे, गिरधारी। हाँ, हाँ। तू के दोनों बुढ़वा है ना, हाँ। गौवा भर चुगली ज्यादा करत है। अरे वो वह गिरधारी कक्का में बहुत खराब है, वह सिर्फ चढ़ावता है। हाँ, तोहरे बप्पा का कहत रहे? का कहत रहे? कि गिरधारी एक पतोहिया नीक है। हाँ। हमार पतोहिया एकदम हरामी नहीं। कहा थी कोनो काम बराबर करत नहीं। हाँ। तोहार बप्पा वो गिरधारी एक पतोहिया से हमें मिलावत रहे। जौन भुजाइन घटन है, तावक पेनिया घटन। हाँ, वो हाँ। कहा तावक पेनी घट, हम कहा दूध घट चमकित है। ना, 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 बतिया सही है, तू एकदम दूध घटन चमकते ही हो। हाँ, वैसे मिलावत बताओ। अरे, वो कलमुखी है, वैसे का मिले? तीन तक पढ़े, हम बीए पास करे हैं, ठीक है? तो वह है। हमार नौकरी लागत रहा। हाँ, हाँ। तोहार मुँह देख के सिर्फ हमारे ना ये घरा में। हाँ, तो ठीक करी ना, तू आई। अरे, कहा थे कि खटिया में बहुत उड़ूस है। उड़ूस है? उड़ूस दिखा थी। हम्मा तो कहूँ ना दिखाई देता है। कहा थे कथरिया गंधात है। कौन कहत रहा कथरिया गंधात है? अरे भाई, तोहार बप्पा कहत रहे, और के कही? हाँ, हाँ। तब का? तो मैं आवे ना, तो उनका समझा दे, नहीं तू रहबो कि तो हम रहब, सुन लियो। अब जितना तू बतिया कहा थी हो, हाँ। वतना हमार पप्पा कहे ना सकत, हम्मा लागत है पन्नी ललवे चढ़ाइस है, ये कुल बात वही बताइस है तो। नहीं, पन्नी ललवा ना रहा हो। उन्ने वही रहा, निकलू बताए हमें नीक करिस। वैसे कहीं नहीं है तोहार पप्पा, ठीक है? पन्नी ललवा सार लागत है, आइ के हमरे मेहरारू चढ़ाई दीस है, तब भाई इतना चिल्लात ही। अरे पन्नी ललवा बताए नीक करिस। तू का चढ़ाई? अब जितना तू चिल्लात ही, बताओ तो हम कैसे जान पाते हैं, बताओ। अरे चुप रहा, बतिया हमरो सुन लियो। हाँ, बताओ। जितना तू चिल्लात ही, हाँ। बप्पा हमार ये मेर कह नहीं सकते, जितना तू चिल्लात ही कि खाना ये मेर तो सही तत ना आई, वो नहीं। बुढ़ौती में दिमाग जात है चढ़। अब यहर वहर सिर्फ चुगली करत है। पन्नी ललवा सार कुदरा नाहीं मांगे आए रहा। वो सिर्फ चढ़ावे आए रहा कि चढ़ाओ और झगड़ा हुआ है। वो हमें बतावे आए रहा। बतावे नाहीं, चढ़ावे आए रहा। यहाँ, यहाँ करत है गाँव में जाए का। आज तू उनका नाहीं बतइबो ना। तू आवे दियो बप्पा, कब हम उनसे पूछ के बताई तो काव कहत रहे। हाँ, वही कही तो उनसे पूछ के बताओ। आवे दियो। काव कहत रहे। अब पन्नी ललवा तू बात इतना ना सुना करो, वो झगड़े से बढ़ावत है। वो तो हमहू जानी झगड़ा बढ़ावत है। हाँ, हाँ। लेकिन उतना बड़ा झूठ नहीं बोल सकत है वो। अरे वो दर हरामी है पन्नी ललवा सार। अच्छा। तू जानत ना हो भाई। निकल दादा समझा दे आज। हाँ तो आवे देना, घरा तो आ जाए दे। हाँ, आवे दे बाबा। घरा आवे। इतना, इतना बेइज्जती हमार करावत है। अरे। वहाँ देखो, आवत आई, आवत आई। अरे बप्पा, तू कहाँ रहे हो? अरे, इसे टहरे के। अरे, गमम घूमा करे तो करैया बा तिरछा हुवन जात है, ऐसा है। अरे, खेतवा गन्ना देखे। ये इतना ना बचक बचक चलते हैं ना, हाँ। तो औरो चुगली गौवा में करते हैं। अरे, ते चुप रहा, काहे इतना कर रहे, हम पूछी थे ना। पूछो जल्दी से। ते चिल्ला ना, हम पूछी थे। का होई गे रे? तो सुने चुगली। का कहा थी? सुने चुगली दागत रहे हो। कौन चुगली काटे? कहत रहे हो कि पतोहिया हमार काम बूत कौनो करते ही नहीं। कौन बताई थी सर? के बतावा? हाँ। अब यह चिल्लात रही, घर में मायन जिसे पहुँचे नहीं। अरे ये चिल्ला। बबुराऊ, हम गए ना खेत देखे कि यहाँ चुगली करी गए ना। खेत देखत रहो। तो? ये गिरधारी लगा बैठ के चुगली दागत रहे हो, हाँ? अरे उनसे हाल चाल लियो रहे। हाल चाल? हाल चाल, हाल चाल लेत रहे। हम तोसे काव कह रहे हैं हाँ। कि गिरधारी लगे ना बैठे हो ना, उनके पतोहिया काम बूत नाहीं करते हुए तू सिखाई ना, पढ़ाई ना। अरे, अब रोडवा में जात है तो पूछबो ना करी हाल चाल। तो कौन जो रहा उल्टा सीधा बतुआ पतोहिया के बारे में? उल्टा सीधा के बतुआवा है? अब वो पन्नी ललवा आए रहा, कुदरत बहाना है, चुंगली दाग के गए हैं। अरे, ओकरे सारे वो, अरे, हाँ। कहाँ से रहा रे? हाँ। ये कहाँ से रहे कि भाई पतोहिया लीपा सही तरह रहा है? वैसे कुछ छितरावा रहा था यार, वार, जुठवा। तो रोज देखत ना है, लीपा थी सही थी बढ़िया से। का हो भैया, हमरे ऊपर नहीं विश्वास है? अरे बप्पा। हम ये कुल कहबे अपने पतोहिया के बारे में, हाँ? हाँ? पहले ही बतिया सुनो हमार। अरे तू बताओ। जैसे हम घर में पहुँचन, हाँ। जैसे ही कुल कर रहे रही। कौनो घर आए रहा? अब वह पन्नी ललवा आए रहा, कुदरत बहाना, हमें लागत है वही चुंगली दाग के गए हैं। अरे वही चुंगली अब बतवा ना करो, उ सार तो गाँव भरे में है चुंगली दागा करत। हाँ। हाँ, तू नहीं चुंगली दागा था। ई का बोलत भैया, हम एकरे समझ में ना। काहे जब हम कमाए करते रही था, हाँ, हाँ। और ये गौवा में वहाँ गिरधारी, गिरधारी साथ पकड़े है। और जब तोसे कहे रहे न बप्पा कि गिरधारी के संगरी ना रहे हो, तो का ओकरे पीछे हरदम लाग रहते हो? अरे संगरिया रहन। हाँ। ऐसे रोडवा में जात रहा। हाँ, हाँ। हम कहन बैठा भैया, तनी भर हाल चाल ले ली। हाँ, हाँ। तो का कुछ होई गवा, हाल चाल लिए से? हाल चाल लियो तो बढ़िया है, लेकिन कौनो जरूरी रहा उल्टा सीधा बतुआ के पतोहिया के बारे में? अरे ये गिरधारी पतोहिया ते कलूटी ते हम का ना है मिलावत रहे। हाँ, हाँ। अरे जो कौआ बनिया का चमका तो। अरे वो करिया भुजंग गिरे एक नंबर। हाँ। अरे भैया। हमार पतोहिया नीक है, हमार पतोहिया एकदम में से मलिच्छिन है। हाँ। हाँ, कौनो काम यह कुल कहत रहे, देखा तो काव चिल्लाती। ये तो ये रही है, घर में कि तो हम रहा। हाँ। आज फैसला होई के देखो, अब गुस्सा नहीं। अरे, ठीक है। अरे, हम कहाँ कह सकते हैं, बताओ? भटक भटक चलत है। और यहाँ वहाँ चुगली दागत है, हम जाई थे का? देखो। हम कब देखी? अब तू संभारी नाहीं पावत है अपने मेहरारू तो हमें बतावत है, देखा? अब भाग गए चुगली जब दागे रहबो यार बार। कब तू देखे, हमरे बात पे विश्वास ना है तोरे का? विश्वास का, अब गिरधारी से बतवात रहो, अपने ही अभी कह दिया वही बतिया। का गिरधारी से ई कुल का बा? अच्छा, मेहररुआ तो छोड़ के चली गई नइहरे। हाँ, अब तू जायो का मना के लायो, अब हम जाब आब नाहीं। हम मनाओ ना, ना जाब भैया। हाँ। जौन ओका चढ़ाए गवा है सारे का, हाँ, हाँ। गाँव से बाहर ना करवाए दे, हाँ। हमार नाम गबोदर ना है। हाँ। ए भैया लोग, अगर यह वीडियो में तनको भी मजा आई हुए, तो हमरे सबका प्यार और दुलार दई दियो। जल्द से जल्द दूसरका पार्टवा लइबे भैया लोग। अब हे भैया लोग, हमरो बतिया सुन लियो, वीडियो के लाइक कर दियो और चैनलवा का सब्सक्राइब कर दियो भैया। सब्सक्राइब और बेल आइकनवा प्रेस कर दियो ताकि नौका वीडियो सबसे पहले तोरइन लगा पहुँचे भैया। हाँ भैया, तनी सपोर्ट करो भैया कि हमरो आगे बढ़ा जाए। घंटिया दबाई दियो भैया। हाँ, घंटिया दबाई दियो बुढ़ऊ भैया, हमरे कहा थे।